बप्पा हो। आए भैया। अम्मा तो कहा रही तू बाजार गयो, अभी गयो ना? अबहीं तो नाई गएन भैया। अम्मा गोलवा पटाखवा लिया आओ, सबे दागत बेरवा। सबे दागे लागी? तब। तुहूँ कती गोला वोला लाई दी? तब। अच्छा भैया ठीक है, ये काम करो कि जाई थे हम गोंडा बाजार और लियाई के तुका कती गोला पटाखा। आज दीपावली तो हइये भैया, तो सबे दगबे करी, तुहूँ दागियो। और बच्चा हमार, तू एक काम करो कि हमार साइकिलिया निकाल दियो तो। ठीक। निकाल दियो, चला जाई गोंडा, हमहू ले कुछ तुका कती। हाँ, साल भर के त्योहार है, तो पुतो तुहूँ लाई दी कुछ गोला तमाशा, दागो भाई। ठीक है भैया, तो हम जाई थे गोंडा तक, आए? ठीक है। और लिहा आई थे तुका कती पटाखा और छुरछुरी और छुरिया गोला वाला, ठीक है? ठीक है। हाँ, तौलिक तू हमार भैया यहीं रहे, हाँ? हाँ, ठीक है। तौलिक बप्पा गए हैं बजरिया से गोलवा लावे, ना हो तो लाओ हम टूपिया से दाग ली गोलवा। लाओ दागी लिया था। ई का होय भैया? ई का खटर खटर करत हो? गोला दागी थन। गोला दागत हो? मने ई साइकिल टूपिया से गोला दागत हो तो? नौ टूपिया फाड़ा रे, वहाँ ला ना साइकिल चढ़वावे करती। जाओ, एक बार गयन हुआ, हम कहन भैया जाई थे गोंडा से, तौलिक हम तुका खातिर या गोला तमाशा लेके आन, तौलिक तू नौ टूपिया मारे सुलगाई दियो, पटक के फाड़ रे, ओकर साइकिल चढ़वावे ला ना। अरे फिर अपन गोला तमाशा लियो। छोट छोट लायन है का, सब मोमबत्ती होए, यही वाला मुर्गा बम होइगा, मुर्गा वाला जो छपा रहता ललकना, और यही होइगा सांप बनावे वाला। हले ले जाओ, लियो, ले जाओ, 150-200 रुपया के ट्यूब पटक के फाटा रहे का, लेके जाओ। अतना अबकारी हम कहते नाहीं समझ आवते तो हटे। कहाँ चला गए, यहीं रखे न, हाँ। कुल ये लड़के पता नहीं कहाँ निकल गए। कहाँ रे भैया, कहाँ, का बात है? हमें डर लागत है, हम ना दागब। डर लागत है, तू गोलवे ना दगबो? हाँ। तब का करे, हमार पैसा कौड़ी मारे बर्बाद करवा दियो, हाँ, इतना इतना रुपये के मंगाई लियो। कहाँ रखे गोलवा तब? याद है। अब ओका का करी हम? तुम दाग लियो। हम दाग दे दी ओका? तब? लाओ भैया, पैसा लगाने कुछ ना कुछ तो करे ही पड़ी, लाओ। लाओ। जाओ बच्चा हमार, जाओ। जाओ। जाओ, अब हमें देखे के हैं कि गोला दाग लियो, हैं? गोला हम कब्बो दागे नहीं हैं, हमहू के हैं डर लागत है। अब का करी? देखी तो कोनो में दागी थे और का, भगवान नाव लेके। ई लड़को पता नहीं कहाँ चला गा। भैया रे। का? भैया हमार, तू यहीं खड़ा रहो तहीं, और हम गोलवा दाग ली, ठीक है? ठीक है। हाँ बच्चा हमार, यहीं खड़ा रहो तू, ठीक है? हाँ, अब हमरे डर लागत है, लेकिन अब का करब, दागब न तो तुम्हें दगई नहीं कि तो पैसा बेकार करी हम आपन, ठीक है? भागो बप्पा दग्गा। का है? मने तू हंग नहीं देखाते, कहाँ दगी गवा? भागो बप्पा दगी गवा। तू डरवाए दियो कि भागो बप्पा दगी गवा। ये मेरे ऊपर आ जाते हैं। पकड़ लियो महाराज। भागो बप्पा गोलवा दग्गा। ओ, ओ। लियो, हलियो। माची लियो, अपन गोला लियो, और दागो, हलियो, ले जाओ। भागो बप्पा गोला दग्गा दे। ना दगे ना हो गया यार, तो हलियो, ना दगबो, ना दागे देबो हमें। अपना तो दागे ना डरा तो, अहूँ के डरवाए रहा तो, हलियो, ले जाओ अपन। गोला तमाशा लेके जाओ, दागो, और मना हुए, जमन करो। दोस्तों, इस वीडियो को शेयर, लाइक ज़रूर कीजिए और इस चैनल को सब्सक्राइब कीजिए।